खइबा रे, खुद खइबा रे। अरे, कहाँ पगलान है? अरे, ये रो ना, ये खुद खइबा रे। अरे बे। कैसा खुशखबरी? अरे, बैठा, हम बतावत है खुशखबरी। बतावत है? हाँ, हाँ। तो हाँ, इतना आ गया। ए, कम से कम पहले कुर्सी ला क्या? साहब, रुका रहा, रुका रहा, बैठा असले में तो। अच्छा। अरे, का सब, का चलावत रहे बे, जो ना, इतना आ गया। वही बिजली के बिल पकड़े बैठा, बिजली पकड़े बैठा रहा है का? अरे, ना जानता है। चलावत रहे मोटर। अपने पहले हमार बात सुना। बताओ, साहब के सामने बताओ चाहिए ये सब बात। हाँ, हाँ, साहब, बताओ, बताओ। इतना 90-95 हजार तो आ गया है बिल। हाँ। हैं? तो एक जगह मोटवार है का? मोटवार हो जाए, वो तो तोहका पता लागे, जगह मोटवार जाए तो। जानता है? एक बिल काहे ना जमा करता तू? अरे साहब, का ये योजना सुने? अरे योजना कम से कम 60-70 हजार रुपया बिजली के बिल होइ गया है। एक जने यहाँ टांग पसर के सोइहैं, कमा के न धमाए के। काट लइ जइहैं, तब हवा लइहैं। गुल्फीबा? ए, यहाँ करता है, यहाँ बा। सोवत रहे, नींद खराब कइ देहा हमार। अरे, 12 बजे वाला है, अबे तक सोते है तू। का करे, रतिया भर जागा रहे। तोहका पाए के हम धन्य होइ गए। हैं? तो जीवन नष्ट हमरो करता है अपने साथ साथ। एक एक मनई यहाँ दिन रात कइ देता है, तू अबे बतावा, 12 बजे वाला है, अबे दिन रात तो कइ दे है, एक बराबर तो कइ दे है। ओकर मतलब ना है। हम सोचे हुए। ओकर मतलब ना है। हाँ। जैसे बिजली के बिल इतना बाकी है, हाँ। जौने दिन अइहैं तरवा काट ले जइहैं। तरवा काट के का करिहैं? तरवा काट के फ्री में जलउब्या का? हवा लेबै। हाँ, तो जब बिजली के बिल जमा होवे तबे लेबे ना। जौन पसर के सोवत है, कमा, थोड़े थोड़ करके जमा कर दीन जाए, इतना ठीक है। कहाँ जाए कमाए? हाँ, तो कल चल के हम कुल दिखाई। जबान ज्यादा लड़ावत है। अरे बाबू, काहे मारत है? काट ले जइहैं तो हमका कौनो दिक्कत ना बा, हम तो दुआरे रही थे, जानता है? हाँ। परेशानी तोहिन के होए, जा मरा, चाहे करा, चाहे भाड़ में जा, जानता है? जात है, काम है, अभियान अगर काम मिले तो अभियान से कामे जाबे। हाँ बचवा, जाए कमा, हाँ। कुछ आगे बढ़ा। और जैसे पसर के सोब्या ना, कि पूछे उछे ना। और जाता है। हाँ, बिजली के बिल जमा करे के है। देखी है गाँव में ढेर बिजली के बिल होए, ढेर जने के बिजली के बिल बाकी होए, सब जने के 70, 80, 80 हजार, केहू के 40, 40, 45, 45 हजार बिजली के बिल आया है। आ एहमे जौन आटे, केहू न केहू तो चूतिया बनिन जइहैं। अगर बन जइहैं तो कायदे से नहीं पैसा ऐंठब, आ जुगाड़ होइ जाए। काहे से ऐसे कमती तो केहू के बिल होए ना। अब जेका बताउब कि जौन आटे उनका कुछ लुभावना ऐसे देबे, जौने वो हमरे झांसा में फंस जाए, जेका लालच रहे तो खुदे फंसे। तो न ढेर में 10-20 हजार रुपया, 5000, 10,000, 20,000 तो पेलबे करब के जने से। एक आध दुई मनई फंस जाए तो हमारी दिहाड़ी पूरा जुगाड़ होइ जाए महीने भर का। चले कहूँ काम धंधा देखे मिल जाए तो ठीक बा, नहीं बैठे बैठे एक टाठे खात है। बिजली के बिल माफ होत है, जेका बिजली के बिल माफ करा, ओकर संपर्क करें। बाबू साहब। केस हो? का बा माफ होत है? अरे जानता है? हाँ। बिजली के बिल माफ होत है। हाँ। जेकरे पास लैट्रिन बना होए, हाँ। कॉलोनी आए होए, हाँ। ओकर बिजली के बिल माफ होत है। अगर जेका आवश्यकता हो, हमसे संपर्क करे, ओकर बिजली के बिल माफ होइए। चला हम अच्छा बाबू साहब, चला, चला, हम अपने बाबू से मिल ले आवत है। ठीक है, ई लौंडा अगर मिल जाए तो कम से कम जेके घर दुआर ना देखे, ई ले जाए हमका दिखाई दे, तो आपन काम होइ जाए। चला ठीक है बच्चा, चला देखे तो। हाँ, ठीक बा। तोहरे बाबू के नमवा का है? जगदीश वर्मा। अच्छा। हाँ। नमवा काहे लिखत है? अरे जानत ना है, नमवा लिखत एक मारा ही, हाँ। ताकि पता तो होए के चाहिए केकरे दुआरे चलत ही, का नाव लेके गोहरउबे। हाँ, ये मारा। हाँ, चला, चला फिर। अब आए देहन, अब नाव हमका पता होइ गया, अब उहे नाव से हम उनका देखब, अब हमें बताओ कैसे 85,000 बिल आए बा, तो 85,000 आए बा, तो उनका वही हिसाब से उनका डील करब, तो कम से कम 10-20 हजार तो ऐंठबे करब। चला बच्चा, चला, कहाँ चले गए? हाँ। ये रुका, दौड़त के जाए, अपने बाबू को बताए जाए। हाँ, बताए बा, हम धीरे धीरे अब चला। धीरे आओ। हाँ, चला, चला। खुशखबर है, देखिए। खुशखबर है, खुशखबर है। अरे, कहाँ पगलान है? खुशखबरी है। अरे, ये रो नहीं। खुशखबर है। खुशखबरी बे। हाँ। कैसा खुशखबरी? अरे, बैठा, हम बतावत है खुशखबरी। बतावत है? बैठा। भाई, लॉटरी वोटरी लागे कहाँ बे? अरे, बैठा पहले। कहाँ बैठी? ई बे? हाँ। कैसा के लॉटरी लागी है? जेकरा कॉलोनी बा, जेकरा लैट्रिन बा, ओका सब सरकार हटा लेती है का? ओका बिजली माफ है। ओहो। हाँ। अरे, तब तो यार, अपने तो तीनों है। जेका 75-80 हजार रुपया बा, माफ बा ओका बिजली। अपने कॉलोनियो है। हाँ। बाथरूमो बना है। हाँ। और बिजली बिलो बाकी है। हाँ। अपन तीनों है। हाँ। कहाँ बाटे के आए बाहू? अरे वही साहेब आवत हैं। चलते चलते देखो तो। ठीक बा, ना चला। जा लिया आवा, कहाँ जाई अभी तो। ठीक बा, जाता है लिया के ला। राम, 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 सीताराम, सीताराम, भगवान का माया देखा। साहेब। हाँ हो। चला। बढ़िया। चला, चला, चला। आ ही गया। बाबू। हाँ, का हो? आ गए। साहेब, साहेब। नमस्कार, नमस्कार। ओ, जगदीश वर्मा तोहरे नाम है? हाँ, हाँ, साहेब, हाँ। तोहार बिल आए बाटे करीब 90,000 से ज्यादा है। अरे साहेब। 90,585 रुपया। हाँ, हाँ। तोहार इतना आ गया, कम से कम पहले कुर्सी ला क्या? साहेब, रुका रहा, रुका रहा, बैठा अस्थले में तो। अच्छा। ये का सब का चलावत रहे बे, जो ना, इतना आ गया। वही बिजली बिल पकड़े बैठा, बिजली पकड़े बैठा रहा का? अरे ना जानता है। चलावत रहे मोटर। अपने पहले हमार बात सुना। बताओ, साहेब के सामने बताओ के चाही ये सब बात। हाँ, हाँ, साहेब, बताओ, बताओ। इतना 90-95 हजार तो आ गया है बिल। हाँ। हैं? तो एक मोटवार है का? मोटवार हो जाए, वो तो तोहका पता लागे, जगह मोटवार जाए तो। जानता है? एक बिला काहे ना जमा करता तू? अरे साहेब, का ये योजना सुने? अरे योजना सुनबे का, योजना हम लेके आए ही। बतिया हमारो सुन लिया। हाँ। योजना ये सुने, सुनात रहा कि इलेक्शन निष्कान है। हाँ। तो सरकार माफ कर दे, यही चक्कर में। ओहो। आज 5 साल का, 10 साल से जमा ना किए। हाँ, सरकार माफ कर दे। कई सरकार, दुई सरकार तो आज चली गए। आए से आराम से बिजली के बिल, बिजली आवत ही है, पंखा चलावता, मोटर चलावता, कूलर चलावता, फ्रिज चलावता, फ्री में, ऐसे फ्री में तोका सरकार माफ कर दे। सरकार ना भरपाई करे के पड़त है। करे के पड़त है। सुना, हाँ। सब झंझट छोड़ा, ऐसे ऐसे योजना आई गई, एको पैसवा तुमका ना जमा करे खोए। और का? सही, सही। परेशान ना हा, जानता है? हमका लागत है सही सही योजना आई के का? और का? तू परेशान ना होए बात का। हाँ। जानता है, तोहार 90, देखी पहले क्लियर बताई दी तो। 95,000 तो है, हाँ। 95,000 बिल के, बिजली के बिल आए बाटे। हाँ साहेब, ठीक है। जेमे 95,000 रुपये तू, हाँ। तोहका न देक पड़े। अच्छा, जानता है? अच्छा। 95,000 रुपये तोहका देक न होए, तोहका सिर्फ देक है 10,000 रुपया। 10,000? 10,000 रुपया देबे। अरे बाबू साहेब, इतना कहाँ हमरे है? अरे ना है यार, तो तोहका 95,000 जमा किया, चला हम तो कही कि जेके भला करा ना, ओके ज्यादा। अब इनका 10,000 रुपया दे में गांड फाटत है, हाँ। और 90-95 हजार रुपया दे है ना। सुना, अबे आँख खुलाए हैं, ये तो हिचकिचाता है अबे। हिचकिचाए वाली बात ना है, सुना, 90,000, 95,000 रुपया जब तू देबे, ए गुलकिया। तब पता लागे। कुछ रखे आज झांकता है तोहरे भाई, जाछत रोज कमाए। जवन कमाई थे सब हमें भाई का होता। हाँ। चला ठीक है, तो हाँ, बाप पूत के समझे में नहीं आए, हम चलते हैं। नहीं, नहीं, साहब, साहब, बैठा तू तो जैसे मुतासा अरे, है तो यार। ऐसन, अब तो है भले के बारा कहा है कि तोहका 10,000 बाटे, लेकिन तो है 90,000, 95,000 रुपये भारी बच गए। फालतू जान ले, नाहीं तो 90-95 हजार रुपया देबे, और 10 हजार रुपया देबे तो बतिया थोड़ थोड़ हमरे समझ में आवत है, जानता है? बैठा भाई। अगर 10 हजार रुपया देता तो है 85 हजार फायदा होता है, माफ हो जात है तोहका 10 हजार में, तोहका 95 हजार ना जमा करे के पड़े। हाँ। तू समझा चाहे ना, अच्छा पहले बात ई ना तू बताए पाए तोहका, तोहरे लैट्रिन बनी है। अरे साहब, लैट्रिन ना, हमरे सब्जी भात बनत है, दाल भात बनत है, अरे लैट्रिन यार, अरे कवन? हाँ। जेमे संडास करा अच्छा, जाता है। अच्छा। हाँ। वो तो बने है साहब। हाँ, तो वो लैट्रिन जाबे का? जा बना यार, हाँ। लैट्रिन बनी है तोहरे, लैट्रिन बनी है। मैं बताया। बात का बोलत है, टॉयलेट बोलत। हाँ, तो यस बतावा ना, तो कहा था, गंदा चीज का नाम लेता, हाँ। ओकरे बाद तोहरे कॉलोनी पाए है, हाँ, हाँ, ललकना राशन कार्ड है। हाँ। अरे, मोदी सरकार दे देहन, जान ले, हमरे तब तब ये योजना का फायदा तू उठा सकत है। अच्छा। एका तोहका लाभ मिल जाए, 10 हजार रुपया तू दे, तोहार बिजली के बिल पूरा अच्छा, ये जुड़ा है का एक साथ साथ है? जुड़ा ना आया है। योजना ये का योजना सरकार निकाले बा, ये आधार पे। तो का तू दे 10,000, जानता है? हाँ साहब। पहला पहले तोहार कॉलोनी देखी, तोहार लैट्रिन देखी। अरे, तो यार, साहब। लैट्रिन ना देखा। अरे, देखा। संडास ना, उसको लैट्रिन ही बोलते हैं। लैट्रिन जैसे कहते हैं, लैट्रिन बना, सरकार ना दे रहा है योजना लैट्रिन, क्यों कहूँ कहूँ ई इंग्लिश भाषा है। अच्छा, इंग्लिश में लैट्रिन कहते हैं। हाँ, चला, चला देखी साहब, तो। कॉलोनी तो हमारे देखते हैं यहाँ। अच्छा, ये है? हाँ। तो दूर बनी है। अरे, हमरे पट्टीदरवा के यहाँ। अच्छा, अच्छा। पट्टीदार के है। तो वहू के बताई दे, वहू के फायदा हो जाए। तू चुप रहा साहब, हाँ। बहुत हरामी है। अच्छा, चला, ठीक है। हाँ, पट्टीदारों का ना हो तो अब चला, ठीक रहा। चला, तो लैट्रिन देखे। उनके पास जानता है, कर्जिया है बहुत वहाँ, वैसे न, वो कर्जे पता हो तो गांड फटी है उनको। अच्छा, चला। लैट्रिन दिखाए। कॉलोनी तो आपन लैट्रिन, मूर्ख, जवन लैट्रिन बनी है वो का? पहले कितना हंसन ले, कितना बताएं जा। बकचोद है एकदम। चल, कॉलोनी तो देख ले, चला लैट्रिन देखी कहाँ बा। चलो तो, मैं लैट्रिन देख। ई लौंडवा तो कैसे है यार, ऐसे। अरे का करी? ये बहुत बैकली है। परछाई पड़ गई दूसरे के। ओहो। हमका जनात ना कि हम आया थे। ओहो। हम तो है। तो ये है लैट्रिन का? हाँ साहब, हाँ, हाँ। बस ये है, देख लिया, यह बा। तो कहो, एमे गेट ओट लाग है कि ना, दरवाजा ना लगाए है? का करी साहब, गरीब मनई हैं और दरवाजा का तोड़, जब जाए थे, सुबह दरवाजा पकड़े रहे थे, खटखटाए, बजावत रहे थे कि देखिए केहू आवे ना बाहरी। ठीक है, चलो तो हाय, बनी तो बा। हाँ, हाँ, बनी है। ठीक है, चला फिर वो पैसा दे हमका 10,000, तो हाथ माफ कर दी, काहे का। चला साहब। ई जान ले, जे बहुत गरीब आदमी है, जे भरी ना पावन, वही बड़े योजना निकली है। सही हो? हाँ। पैसा तो है ना, लेकिन कुछ खर्चा पाती लेके गरीब लोग कहा तो है कुछ, जैसे 5-5 हजार में ना हो जाए काम। देखा भाई, 5-5 हजार में ना हो पाए, 10,000 रुपये देखो तो कागज बने नहीं चली भाई। अब बनवा धरे रहे दूसरे काम से। ए? अरे रे, इतना तो है, फायदा होता है। वही फायदा के मारा हम परेशान है यार। इसका दे, जा ही पेंशन वाला पैसा है और जौन उसा वाला छेड़िया बेचे रहे। पेंसिल? अरे पेंसिल जानते ना है? लिखे वाली पेंसिल? नाही। हाँ। वो जवन मिला था हमका। ओ, एक ही पेंसिल। हाँ। प्रधान बहुत बहुत एहसान है, जान ले, उन्हों योगदान है, जौन पेंसिल लगवा दे हमारे। हाँ। जगदीश वर्मा ना? हाँ, हाँ साहब, हाँ। ला बाबू। एमे से को पैसा निकाले नहीं? नहीं। निकाले होगा तो भाई, वो तो पता लग जाए ना। एक, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 12, 13। ला। ला साहब, गड्डी ये है। चला। 10,000 का। चला, ठीक है, ला। केहू आवे तो ये दिखाई दे। ये ले, ठीक है। दिखाई देबे करे, हमारे पास प्रूफ है। हाँ, बिजली बिल तो है माफ, अब आराम से कायदे जलावा, अब तो है जान ले कि हाँ। जान ले। 10-20 साल का फुर्सत ना? आय? 10-20 साल का फुर्सत। अरे 10 साल, 20 साल ना, 10 साल, 10 साल के बोले ना। हाँ। हाँ। और अब चलता ही, हाँ। तो साहब, कुछ नाश्ता पानी, चाय पानी नहीं, नाश्ता पानी ना चली, और देखी ना, अब ये थक बड़े निकल आए है, जो आदमी भला, गरीबे आदमी भला होइ जाए, ठीक है ना? देखे रहा। हाँ। 1-आध हजार कहा और दे दी, लेकिन अगर पट्टीदरवा के ना माफ करा। चला ठीक है, रह जाए, 1 हजार जिन दे, बस ठीक है। उ जाबे ना करब। जलन करत, ओकर माफ ना हो, चाहे दुनिया के माफ हो जाए। चला ठीक है, नमस्कार, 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 जय राम, जय राम, जय राम। हाँ, दूसरे कॉलोनी और लैट्रिन देखबे। अरे, अब उहे कारबार आई तो बात है। देखिए, छिनरो पे उनका जाए न देबे, उन्हों कमाए धंधा। तब करें। चली और देखी, तो कुछ कर। भला होइ गया और दूसरे भला हो। चला ठीक है, नमस्कार। ले, कागज धकिया। देखा, एका कहत हन दिमाग। जानते हो? लाइट का बिल जो है जमा नहीं हो रहा है किसी का। हाँ साहब। उसके बाद चलो जो आदेश हुआ है, नहीं तो हमारी तुम्हारी भी भाई नौकरी ही है। और क्या? हैं? चलो देखते हैं, उसके बाद जो है जिसका जिसका लाइट का बिल जमा नहीं हो। हाँ साहब, यहीं गाड़ी खड़ी कर जा। यहीं खड़ी कर दी? चलो ठीक है, यहीं खड़ी कर देते हैं। हाँ। गाँव में गाड़ी न लग चला। हाँ, हाँ। नहीं, सही बात है भाई। घर गाँव में गाड़ी लेके जाबे। हाँ, हाँ। तो जौन अच्छा, रुका, एक किनारे खड़ी कर दी। किनारे लगावा। गाँव में गाड़ी लेके जाबे ना, जे कटिया उटिया फंसाए रहत हन ना, उतार लेत हैं। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, जान लेत हैं, लाइनमैन आइ गए। हाँ, हाँ, हाँ। एक तो साथ में वो भी सब लिए हो, तो सब समझ जाएंगे तुरंत। चलो ठीक है, कोई बात नहीं, यहीं खड़ी कर देते हैं गाड़ी वाड़ी। लाओ रजिस्टर तो देखा जाए यहीं से। अरे यहीं नाम लिखा था सबका, पेन डाल दिए थे। हाँ, ये देखो, पहला नंबर तो है जगदीश वर्मा। इनका तो कम से कम, अरे, 95,585 रुपया बिल बा। हाँ? अबे तक जमा ना केरन का ये? ना कह रहा हूँ ये साहब, सही है, तबे इतना बा। देखा, ऐसा है, अगर लाइट के बिल जमा ना रहे, ना की ना, ठीक? चल के ओकर पहले जाँच करा, ओकर जाँच के एक बाद न हो तो कनेक्शन काट दे वहाँ से। बिल्कुल, बिल्कुल सही है। ठीक? चला। गुलटी, हाँ। बाल्टी लाओ, बाल्टी लाओ। कितना दिन हो गया, छेड़ी ना होए। पानी भर के ना हो छेड़ी। बेचारे देखा था, दुबराई जाती हैं। चिंता ना करा, गर्मी ज्यादा पड़ती है ना, आज नहवाए देब तोका, अच्छा? चलो, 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 चेक करो, चालू करो। बस करा, फिर ले लिया बेटवा। लो। इन्हन को बनावे पड़े लागत है। लोटवा ना बा, ऐसे जोरिया ला जाए। अरे लोटवा ना बा, जावा जोरिया लाए। ना लेता हुआ लोटवा तू। जगदीश वर्मा तोहरे नाम है? हाँ, हाँ। का भा, साहब? चल, चल, नहवा, चल, नहवा। का रखा था तू, और का सब नहीं बोला? भैया। कहो। का भा हो? का करता? कब से छेड़ी नहवा जाए लागो? का भा हो, नहवाए ना जात का? अरे भाई, कल यहाँ का। पागल है वाले लगता है हमें तो। साबुन शैम्पू तेल का भा भैया, नहवाए ना जात तू सबके है, पहले बतावा। अरे हम जेई ही, ये लाइट मैन है, ठीक है? एक एक ढोंगी आवत रहत हैं, जेई है। ढोंगी ना है। और का? अबहीं जितना बिला बाटे ना, हाँ। अबहीं सब निकलबे तू। ना तो आज केबिल कटिया पक्का है, आज कैला। अरे भैया साहेब, रोज रोज जमा करे पड़ेगा। ये तो रोज रोज जमा करे पड़े। अबे काली एक जने आए रहन हैं, बड़ा धमकी धमकी देत रहन हैं। अरे धमकी धमकी हम नहीं जाने कुछ, ठीक है? इस पे जो लिखा हुआ है, जो हमको, सुनो, जो हमको आदेश हुआ वही हम कर रहे हैं, ठीक? अरे तो आदेश बा, जा लावे कागज तो, अब इनके मुँह न मारी। मंगाओ कागज, कागज मंगाओ। जानता है? लावा, 1 घंटा लग गया। बिना प्रूफ के कौनो काम ना करे, जानता है? हाँ, दिखाओ, दिखाओ, पहले दिखाओ तो। ले। अरू गैरू समझे यहाँ। फराड बिजली योजना, जगदीश वर्मा, 95,000 माफ। ये फराड वाला है, दिख रहा है कि नहीं दिख रहा है? फराड वाला? हाँ। अरे साहब, हम पढ़े लिखे फराड बिजली योजना अटई, ठीक? अरे सरवा गजब लूट के ले गया यार। तेरी ऐसी अभी तक कोई ऑफिस से आदेश ही नहीं हुआ था आने के लिए। जब आदेश आया तो हम लोग का गांड में डंडा पड़ गया तो हम लोग खुद भागेंगे ना। अरे साहब, एक बार जाए दिया, जाने मत दो, अभी बहुत धमकी निकल रही है, पकड़ो अपना। अरे साहब, जाए, जाए एकदम। साहब ना, लाइट के बिल जमा करता कि ना जमा करता? अरे कहाँ से जमा करे, खाए के वह ना है, कौनो तरह धरे रहे पैसा। लाइटमैन, जानता है? कनेक्शन इनके काट दा, ऊपर से आदेश है ना। अरे यार, नाही, कैसे काट देबे हो? अरे साहब, कुछ समझा, अगले महीनवा तक के कुछ व्यवस्था करके जमा कर दिए, जानता है? अरे, अगले महीनों कितना दिन हो गया, देख रहे हो, 15 साल हो गया है, यहाँ पे लिखा हुआ है, देख रहे हो? अरे साहब, 15 साल होइ गया, हम सोचे कि कहियो सरकार वादा कही कि अबकी जमा होइ जाए, अबकी माफ होइ जाए, अबकी माफ होइ जाए, यही चक्कर में हम, जान ला लाख हाँ, तो बस यही लालच में पड़े रहा तुसे। और जान ला माफ करे के चक्कर में रहा ना। हाँ, एक बार आ गया है इतना आराम से। तो साहेब, हुआँ पूरा केबल काट ली? हाँ, इनका पूरा कनेक्शन काट रहा। साहब, ऊपर से आदेश है ना। हाँ, गर्मी बीते जा। अरे, ता गर्मी लगे कि हम अपन नौकरी बचाई। ए, चल दिखाओ कहाँ से कनेक्शन है। ए लड़के, चल दिखा, दिखा। अगले महीना तक व्यवस्था कर अरे बाबू साहब, जाए दे, अगले महीना में बिल जमा हो जाए साहब। साले अभी बाप पूत दोनों गर्मी दिखा रहे थे, फ्रॉड बिजली बिल लेके कागज दिखा रहे थे हमको। हाँ? अरे साहब, जौन रहा 10,000 आई के मोड़ के लेके चला गया, जानता है? उससे हमसे कोई मतलब नहीं है। यहाँ पे देख लो, तुम्हारा नाम लिखा हुआ है, 95,000 बिजली का बिल बचा हुआ है पूरा। ये दिखावत है साहब, अब कैसे जाने, मान ला तू हो ऐसन हुआ तो। इनको फ्रॉड ही लग रहा है। अरे दिमाग है। इनका जवाब दे। हाथे से लिख के, पेन से लिख के देहे, यहाँ चार रसीद कंप्यूटर से निकलत गया है। हाँ, हाँ, इतना दिमाग होने के चाहे। अब जान के तू सब सही सही है, हाँ। अभी समझ में आया कि नहीं आया? ले जाए का, दाल में डाल खा लिया। दाल में डाल, हियाँ नौ नौ ना दिखा, दाल में डाल। तो बताओ, ये जमा कर रहे हो कि कनेक्शन कटवा दें? लगाइए। काहे? हाँ? ऐसा है। हाँ, बताओ। छेड़ियो बेच दे, तबो ना होए इतना। इन्हा ना बहुत गरीब। हाँ, हाँ। भाई, मान ले तारुए काट ले चलबे। हाँ। तब वो ना जमा करिए, इनसे कुछ हिस्से 10-5 हजार लेके अच्छा, ठीक है, चलो, ठीक है, लेकिन इतने में कहाँ काम चले यार, ना तोहरे होए, ना हमरे होए। ए, होए जवन दे। तो बेचा ना चाहता है, लेकिन हमको 20-30 हजार रुपया ऐठा ऐसे। हाँ, देखा। चलो, ठीक है, जा बात करा, बात करा, बुलाओ एका। ए, दद्दू, यहाँ का हो बेटो? का भा हो? बिजली के बिल जमा ना कर पाउबे, आए? अबे कहाँ जमा कर पाउब? देखा था धाना सान ना भा है कि 1000-2000 वही से होइ जाए। राशन मिलत रहा, उहो बंद होइ गया ना, तो 400-500 रुपये बच जात रहा राशने में। और छेड़ी हमारे सब ओरा चली जाती हैं, कहाँ से जमा करब? कहीं ऐसा है? अरे बगल रहा, मरो, तो छींकत आ जाता है। अबहीं तोहार केबिलिया काट लइ जाब, इतना गर्मी पड़त है, यहीं जाबे मर। हाँ साहब। हैं? ना, केबिलिया ना काटा। ऐसा है कि डीआई साहब का बतलाए के जवन देत है, 4 से 10 हजार दे दे, जवन कहत हुए। साहब, कहत ना कुछ, अब भैया छेड़ी बेचब। अब भाई देखा, ओका हम ना जाने। ए, हाँ। जा उन्हें लंबरदार खिया से 5000 ले आओ, कह दिया फलाने बात कर ले अपन। है। ठीक बा। हाँ, उनका दे दी जाए, भैया छेड़ी बेच के उनका दे दी पैसा। ठीक बा। हैं? जा। ठीक बा, जा तो। जा। बैठा साहब, आवा। जानता है? हाँ। यही साहब बैठा, हाथ गोड़ जोड़ के हमसे अरे बतिया ले। बैठे साहब, तू जौन बतला लेबे, हम का बतला पाउब भाई? और उम्र दराजो ना जनाता, हाँ। छिन छिन पे अखड़ जात हैं। हाँ, बहुत तगड़ा। हाँ, तगड़ा सही है, नवा बाटे ना, बेन का अनभुनाए बाटे। चलो ठीक है साहब, बैठे हैं। बुजुर्ग से कैसे बतलाए के चाही, तू हिन बतलाए लिया। चलो ठीक है, हम बात कर लिया भाई। लौंडो के भेजे हैं प्रधान किए, जानता है? लावा तो कुछ व्यवस्था कराई। बैठा, बैठा। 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 बैठा साहब। हाँ। बहुत गरीब मनई है। हाँ, हाँ। अब भेड़ी, भेड़ी अपन जियाए बा, कहत बा हम साहब जमा न कर पाउब बे। बाबू। 5000 रुपया लेके। ले। का कहन प्रधान हो? कहन ला, ले जा। देन है? अच्छा। हाँ। अरे, वो बात चलो, ठीक है। अब वो ना काटे। अपने हिसाब से बतिया ले तू हूँ ना। अरे, हम तो बताएंगे, हाँ। जवन दे दे। चलो, ठीक है, बगल भर जे आए, अपन देखे। ठीक है, तो का करिए, का साइन कर दे दी? हाँ, साइन कर दे। चलो, ठीक है। एकर कौनो सुनवाई ना होए। वो बेकार है। अरे, वो फर्जी है, उसको फेंको ऐसे। हाँ, हो गया? हाँ, साहब, प्रधान से मंगवाया है, कितना बा? अब वो 5000 कितना लाए बे? 5000 बा। चलो, ठीक है। 5000 है, माई बाप। ऐसा है? हाँ। 5000 है साहब, चढ़ा दें। 5000 है? हाँ। चलो ठीक है, ऐसा 5000 चढ़ गया। जानता है? हाँ साहब। ले रहा तू पैसा जवन अटे। अच्छा ये बताओ। हाँ साहब। हमारी ड्यूटी यहाँ पे 4 महीना है। अच्छा, अच्छा। ठीक। 4 महीना है तो आगे रखावे? अरे यार, पागल ओगल बुढ़ा है क्या है? हाँ, आई है तोहरे बाहर चौकीदारी दे। मतलब वो हम ना समझ पावत हैं साहब। ना जान पाया? हमार सबके ड्यूटी ये पावर हाउस पे 4 महीना का है। ई और मतलब? 4 महीना का अंदर जमा कर दिया। और ना तो ना जमा करबे तो मान ले हम सब 4 महीना रहब, वैसे केहू आवे ना पाए, ओकरे बाद कौनो जिम्मेदारी है ना। चलो, समझ में आया? ना, ना, समझ गया साहब, 4 महीना ठीक बात बाद है। हो सका 3 महीने का, देखो, मेरे कहने का मतलब ये है, आज हम हैं, ठीक, आज तो कनेक्शन नहीं कटे ये, सही है कि नहीं है? अगर सही है। हाँ, तो और हमारी, मतलब समझिए कि हमारी ड्यूटी खत्म हो जाएगी यहाँ से, तो कल को जो जमा किए हो, ये तो लिखा ही है, तो ये समझ लो डायरी है, कोई ऐसा वैसा नहीं है, तो लिखा ही रहेगा 5000 तुम्हारा। चलो ठीक है साहब, ठीक है। ये तो हमारे पास रहती है। अगर ऊपर से आदेश आ गया, कोई दूसरा आ गया, तो वो काट देगा कि नहीं काट देगा कनेक्शन? हाँ, हाँ। कनेक्शन भी काटेगा, लाइट बिल भी लेगा पूरा। 4 महीना रहबे। हाँ। 4 महीना में कौनो न कौनो उपाय लगावा जाए। हाँ, ठीक है, अपन 2-3 महीना में जो है, जुगाड़ पानी के अपन जमा कर दे है। हाँ, तैयार। ना दिखाया केहू का ना। अरे, इसको रसीद फेंक दो। हाँ साहब। ये रसीद फेंक दो, फर्जी रसीद है। तुमको लेके गया, ठग लिया उसने तो। गजब बुरबक बनाए दे। तू लागत है बिहारी उहारी रहा, कुछ भाषा ऐसे बोलते रहा। तो 10,000 रुपया तुम्हारा पानी में चले गया कि नहीं चले गया? 10 का 5000 ही हुई, 15,000 हुई है। और डायरेक्ट ले जाके जमा कर, 50, 90, 95 हजार रहा, कम से कम 15,000 तो घट गया। तो चलें। 80,000 बचता ना तुम्हारा? चलाओ, देख ले। ये देखो, इधर आओ। हाँ साहब, ठीक, ठीक, ठीक। देख लो, साइन वाइन हो गया, ठीक? ठीक है साहब। हाँ, ठीक। चलो, हम चलते हैं। ठीक है साहब, 4 महीना थामे रहा। हाँ, हाँ, ठीक है। अरे, जब तक हम हैं, तब तक देखेंगे अपना। धान होए वाला है। हाँ, हाँ। ओकरे बाद गेहूँ कुछ मिलाए के होइ जाए। हाँ, ठीक। ठीक है। अब का बताई साहब, हमरे हियाँ पानियो न पीबे तू सब। अरे, प्यास वास नहीं लगी है हमको। चला। चलो, ठीक है, नमस्ते चलो। साहब। नमस्ते, नमस्ते। जा, यहीं बैठ के गंधा अब जरो, जानती है, कुछ कमात होतू तो आज चार बात सुने के पड़त सबसे। का करे छाती पीटे? तो आई जवन करा, करे के पड़बे करे। हियाँ से ना गया कमाए ना, मारब मूतिन दे जा। हाँ? हाँ। का जात है? घर से निकाल दे, फिर तोहरे कौन फायदा रहे। चल पानी वानी भर नहाई भाई। चलो। हाँ?